अरे भोरहरी बेरिया हो, भोरहरी बेरिया, सीता राम का जगावे हो, भोरहरी बेरिया, सीता राम का जगावे हो, भोरहरी का हो, बेरिया। समोखन भाई, का पहुड़े पहुड़े गाना गावत हो? हाँ, भोरहरी बेरिया सीता राम का जगावे। अरे नंगा भाई, का बात है हो नंगा भाई? के एक बात जान लेव हो समोखन भाई, तोरे हम आए रहे एके खातिर कि का हमरे यहाँ आई है वो भाई मेहरारू? देखा नाहीं भाई, लेकिन यह है छता पर कोई बोलत बतवात है, छता पर कोई बोलत बतवात है। हमका लागत है कि तोहरे न के कोई मेहरारू आई है। हाँ, हमरे हैं भयो से बतवात ही। वो लान लान लड़के रोवत है। अरे तो लड़के बच्चे रोवत है तो बुलाए ले जाओ भैया। तो तय में घुरौते हो, घुराओ बताओ, वहाँ नाना लड़के रोवत है, वो आए के बतवा है, बतवा के तेरा टाइम है, घुराओ वहाँ, घुराओ। अरे कोई बलावा आवा है, छता दू जनी वहाँ परपंच किहा हो। अस नाई भरा जस तू बतावे लगे थी। हाँ, ये में नाई भरा, ऐसे से बतावे लगे थी। अरे सही कहा थी बहिनी, सही कहा थी, ऐसे ही होत है। हाँ, ऐसे होत है बहिनी, सही कहा थी। हमरे यहाँ में जनते हो, कहूँ मेहरून का कह दो कि हमका लेके कहूँ टहराई दे, तो कहते मेहरून का लेके कहूँ जाबे ना। हाँ, अब तई हमरे बहिन आए जाए, उनका कहूँ टहरावे घुमावे को तो तुरंते लेके चले जइहीं। और जो कहूँ हमरे भौजाई आई जाए, तो उनका अब्बे कह दें कि हमका चलो तई नंदोई चलो बाजार टहरे दे, तो उनका तुरंते लेके बाजार चले जाए। लेकिन अगर हम कहे लगी, तो हमका कहूँ नहीं ले जावा चाहत। हे मोर बहिनी, हाय रे दादा, फिर? वही में मर्दे नहीं पाए हैं कि लेके बाजार टहरावे, तो हम कहा कि तो लेके चले चलो, हम कहते हैं बाजार टहराए लाओ, तो कहें कि हम न जाबे, मन हो बैटरी वाले रिक्शा से चली जाओ और मन हो टेम्पो से चली जाओ। तो फिर हम सोचन कि हाँ, सही कहा था, ये तो लेके जइहें न, लाओ हम ही चली जाई। तो हमरे हैं, और अब तुसे का बताई, दो तीन जनी और रही, नाव न लेबे नहीं, परपंच हो जाई, आयो कहिए कि वे कहत रही। अब हम सभे गए तो सोनारे की दुकानी बैठे। तो पहले तो मोल भाव की इनका पूछा गया कि हे भैया, सोना का हिसाब है, चांदी का हिसाब है, तो वो बताइस। फिर निकार निकार उ जोड़ी जोड़ी पायल देखावे लाग, काने के झुमकी देखाइस, कील देखाइस, नुकुरा सब देखावे लाग। अब बहनी तुसे बताई थे हम, जनते हैं उनका। अरे वही जे बतावत ही हमरे बड़ी रुपया आवत ही। बहिनी हुए वही में कहूँ एक जोड़ी पायल लुकवाए ली। फिर का बाबा? एक जोड़ी पायल कहूँ लुकवाए ली बहिनी। अब कोई नहीं जानत रहा, कैमरा लाग रहा है, कैमरा लगाए रहा। अब बहिनी एक जोड़ी पायल लुकवाए ली ने, चुप्पे लुकवाए के, ओकरे बाद में सभे देखी सुनी से ये धीरे से खसकाई, पता नहीं कहाँ धइली ने बहिनी, पता नहीं कौन कौन बीच में जानी नहीं, जानी नहीं मिला। अब तुसे बताई थे, उ गिन के दिहिस रहा, वो कहे लग, "देखो, ये महा तीन जनी हो, ये महा कोई पायल हमार धरे हो।" अरे बहिनी, काटो तो खून नहीं, मन हमार ऊपर ऊपर जीव होए लाग, हम कहा, "दादा, अब का होई?" हाँ, ई कौनो में रतरा कहे सुने पर कौनो में वो हमका कहें कि चली जाओ बाजार। और हम जब बाजार ही आए ना दादा, कतरा बदनामी होई, नकुना कट जाए। हमरे थर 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 देहवा कांपे। फिर का भवा बहिनी, फिर का भवा? थर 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 देहवा कांपे। और ये मठूस बनी रहा, वही जे के रुपयवा आवत ही बाकत ही। और ये पयलवा उठाए के बहिनी धइली ना बिलौजिया, कौने बिच्चम धरिन, जाने नहीं पाए। हाँ, हाँ, अरे हम समझित है, हम समझित है, हम समझित है। अरे हमसे ज्यादा क्या समझी, हम सब जानित है। ना हम जाने पाए, ना जान पाइन पुरनका दीदी, वो नहीं जान पाइन। अब हम तुसे का बताई, ऊ कहिस देखो तुहिन सबे लिही हुए मा, और यह कैमरा मा, हमका कैमरा ना देखे के पड़े, ऊ कहिस कि अब हम कैमरा मा निकरवइबे, तो वहाँ देख, तो चोरी पकड़ी जाई, तो अभी सबेरे दे दियो। कैमरा लाग रहा था, अब तो कैमरा लाग रहा था। हाँ, फोटुआ वही में खींच लिहिस होई। हाँ, हाँ। वहू गलत नहीं कहिस भाई, वो दुकान खोल के बैठा है यही करते कि आओ और देखे के बहाने धइली। ठीक है कहिस हो। और तब्बो नहीं बोले, इनका धीरे धीरे खोद खोद रही। हम कहे, "हे बहनी, ली हुए तो आपन इज्जत बचाओ, हमारी इज्जत बचाओ, दे दियो।" अरे दादा, कहा जाओ दीदी, तू हमका ई कहा थी, जाओ तू ई कहो, कस के कही पाई तू, का हम लिहा ना है, का हम लिहा ना, बहिनी लिहा रहा है, तब्बो ये मेरे कर। और तू अपने बदनामी के डरात रही होई। हाँ, घबरात रही होई, काहे नहीं, काहे नहीं। अब बहिनी मानिस नाहीं, मानिस नाहीं, उ कैमरा में देखवाइस। और कैमरा में देखवाइस, जब लइके गा, हमहू बुलाइस, हम कहा, "ओ भैया, अभी पुलिस उलिस न बुलाओ और हल्ला ना करो।" कहा, अगले बगले दुकान वाले नहीं बटोरिस, धीरे से कैमरा हमका बुलाई लइगा, बहुत जरूरी करे पर, तो देखाइस, देखाइस तो वहाँ साफ साफ देखान, जौन लीला की ना तौन लीला देखान। अब तुझसे बताई तो मन में ऐसे सोच कर रही क्या कि आय दादा, भल हिम्मत परी, भल हिम्मत परी कि हाँ। हाँ, हाँ, घबरान नहीं हुई हो दादा कि कहाँ जंजाल में फंस गयन, केकरे साथे चली आयन और केका लइके चली आयन, बहुत चिंता में रही हुई हो, समझित है, समझित है। अब कौनो में खूब हुक्का चिरौरी किहन, हम कहा, "भैया, यहका कौनो मेर हटाई दियो, अब कोई बतायो ना।" अब निकार के दिहिन, निकार के दिहिन है, मरे मरे मन से निकार के दिहिन, मार शर्माई गई, जवन जवन बात ऊ कहिस, अब हमहू कहा, कहे कसर हमहू नहीं लगाए। जौन जौन हमरे मन में आवत तौन तौन कहा, लेकिन ये का जान, ये मेर करे के चाहिए बहन। अरे तो दादा, पायल ना चोरावे के चाहिए, उनका पायल चोराइ लिहिन, बताऊ। हाँ, सोनारे दुकाने मनई जात है तो जौन चीज लियत है हाथे में, वैसे वैसे सोनार लोग गिन के दियत हैं। हाँ, अभी कौन तरीका है कि वहाँ ताक झाँक करो तो इधर उधर लुकवाओ, फिर का भवा? हम आज तक अपने मर्दे से ना उनाई लिहन कि मेरे भारा, नहीं जिंदगी में बाजार ना जाए। अरे दादा, फिर का भवा? लेकिन बहनी, करे ना चाहिए। अरे जवन बंदरी आस में बनाए ली, जब पकड़ी गई है, तुझसे बताई थे, कहाँ मुँह देखावे अब? नजर ऊपर ही नहीं भय, नजर ऊपर ही नहीं भय, ना हमसे नजर मिलाए पाइन, टेम्पो बैठ घर तक आई, लेकिन नजर नहीं मिलाए पाइन। आज बात पर अब कह दिया ना कि बहनी परपंच ना की हो, ये ना कहो कि वो कहत रही, हमसे का मतलब। लेकिन जौन पूछ बैठी थी, वही दिना बाजार गई रहा, तो कुछ खरीदी नहीं, कुछ लाई नहीं, तो का लाई, का खरीदी? हवलदिली सवार होई गए, घबराहट मारे जीव निकरा जाए। हम कौनो मेर वह दुकानी से उठन, फिर दूसरे दुकानी पर आई गए। हे जिज्जी, लागत है हमरे यहाँ कोई बलवैया आइ गए। हाँ, बोला। कोई बलावा आवा है। जाती हूँ का? लागत है हमरे जेठ आया है बलावे, अब हम चलित है। हाँ, चलित है, फिर मौका पाइब तब आइब, तुहूँ आपन कपड़ा धो। फिर आयो, हाँ? आयो तो कुछ चाय पानी नहीं पिया पायन, अब दोबारा आयो तो बैठ के खावा जाई। चिप्स बनायन है बढ़िया, हाँ, चिप्स बनायन है तो तलब तो तुहू खवाई, अपनो खा। हाँ, भुलायो ना, आयो। जाइत है फिर एक बार। हाँ, जाइत है, जाइत है, वो हमार जिज्जी हो। लेकिन एक काम कियो, अगर एक बार फिर गोहराई दियो, बताई दियो, चलित है हम। हाँ, ध्यान रखियो। हाँ, पा लगी। भैया जियो, भैया जियो। अरे सीताराम का जगावे ओ भोरहरी बेरिया, सीताराम का जगावे ओ भोरहरी बेरिया।